हमें तुमसे प्यार कितना, ये तुम नहीं जानते। ये परेशान करेगा। मुँह नहीं ठीक से। हाँ भैया, पालागी। अरे खुश रहा यार, लेकिन कोई हम कब बुलाए रहे थे? अरे तो 9:30 बजे बुलाए रहन ना। हाँ, गड़िया तुम्हार जल्दी आई तो का करी बताओ, तो बुलाए रहे, आया नहीं तू। हाँ, पता नहीं कहाँ यहाँ मजे कोना वाला पहिन के खड़ा है। तो खड़ा मत रह, ट्रेन में बा, चोर इलाका बा, आवत है, आइए। चोर इलाका तो है, आवे क्या है, बताओ, चोरी के चक्कर में इतना आगे आगे है, पता ना है कि थोड़ा आगे आगे आए। आइए भैया, बस। हाँ, जल्दी आओ। आज शाम का जुगाड़ हो गया। कहाँ बा बाबू ललवा, वहाँ आए ना आए? देखी वहाँ समय इतना होइ गया। अब वही कहते वहाँ कहाँ बा है? साहब नमस्ते। अरे कहाँ गए? इतना टाइम होइ गया। अरे चला गए रे, पेशाब अरे करे। कितना पेशाब कर, राशन बटा तक तो है, जैसे होता इतना लाइन लगाए अरे हैं। पेशाब करे चला गए रे। हाँ? जो तू बस टाइट खड़ा हो। टाइट तो खड़ा है, हाँ। कैसे खड़ा हो? हाँ, खड़ा हो। रुको, रुको, रुको। अरे चूतिया सारे। अरे रुका नहीं क्यों? वाह, चूतिया बोल चला, जब घंटा रुकी है। अरे? खड़ा है तू। अरे तो डंडा तू लिया है। तू का करे खड़ा है? अरे हम खड़ा है तो हम तुमको रोड पे किस लिए व्यवस्था किए? तो तू तो खड़ा, तू तो रोक सकता था, हम ही यार, रोक कब है? तुम यार क्या गजब गजब बताए। अभी देखो अब किधर गए, ड्रेसवा कहाँ बा तो? ड्रेसवा घरे धोवाई। हाँ, तभी नहीं रुका, तभी वो नहीं समझा पुलिस वाला है तू। तो जुतवा कहाँ बा? अरे जुतवा धोआई या जुतवा धोआई न जाए तो ऐसे हमार ड्रेसो धोआई जा रहा है। अरे बाप, तब मैं तो कह दिए रुको बहन के। हाँ। मुंजी भागे ना अब। तब कब बतावा। भागे जाइए। हाँ, ना टाइट हमार से जूता ना तार वर्दी ना बा, ती बेकार बा ना तब। ऐसे खड़ा हाथ के रुके बैंड होइ गया, देखा अरे, एकदम ऐसे टाइट खड़ा रहा एकदम ऐसे। ए, टाइट है तब। बंदूक ले तो से क्यों डराए अरे, हैं? तो हंसे अब डंडा ले ऐसे रोकत है, नहीं रोकत है, चूतिया पकड़ के चला जाता है। जब तू खुद तीन स्टार वाले साहब, तू उतारे नहीं अरे, वर्दी शादी में तो कहाँ से हो पाए? हवलदार घंटा ऊपर पे ही है। हवलदार, अब आप बड़े साहब लगी ही? बड़े साहब वहीं कुछ ना कह पाए। ए, यार, जब तू करे नहीं पावत है। सब एकदम बेकार कइ दिया सब। और भाग गा कहीं कहाँ भाग गवा तो भाग गवा, भाग जने और आवत है। हाँ? अब हेलमेट लगाए रहना, नू पकड़ ली तुम्हारा। अरे, जब यहाँ खड़ा है तू यहाँ कोने, तो का तोसे समझे कुछ? तोसे कुछ समझ नहीं करी। वाली ले ले है डंडा बस। अब पेशाब 1 घंटा करेगा है तू। पेशाब लगा रे, करबा ना। तो कहाँ रुकी ही सब है? तो मत रुकाई। रुके रे, तब कैसे पकड़ाई ही? मत पकड़ाई। हाँ, ना पकड़ाई? हाँ, बड़ा छोटा मैं मत समझावे, जितना कही उतना करा करे। हवलदार है, इतना बड़ा उ नाहीं है, हम चूतिया तू बोलबा जोन करत रहा। अरे बाप रे। 10 मिनट बाहरे चला गए तो गाड़ी छोड़ देत है। अरे हम छोड़ दी है। बना है साहब हम तब, अच्छा, तब तोहे ले का मतलब? कहाँ गए रहा तू हमको? अरे हम यहीं रहे, हम यहीं तक बैठा रहे, तब से तू चल दे है। तो पेशाब लगा रहा, तो पता ही है। हो गए, तब पकड़ चुके अब। दिन भर के खत्म ड्यूटी आज। दिन भर खत्म, आज एको न मिला, एको रुपया नहीं। चला। बेकार बा। चला। काम धंधा बंद बाटे, कोनो मुल्ला मिलते नहीं, तो ठीक है, तो आवत अभी। चला, इतना दिन से पैसा वैसा ना मिलता, ठर्रा सर्रा ना पी पावत है। अरे यार, एकरे लगे गन ले जाई, बिना गन ले जाई, छोड़ा नहीं, भाग जाए वहाँ। चला। पता नहीं कहाँ रही। ए भैया, ए। कब्बे बुलाए रहे, अब तक ए भैया, कहाँ से आए हो? तू क्या भाई? अरे हाँ भाई, गाँव के प्रधान के लड़किया। तब गाँव के प्रधान के लड़किया है तब? कहाँ जात है? अरे हम घरे जात है यार अपने, अउ कहाँ जात है? चला तोरे संगे चल दी। हमरे संगे मत चला, हम एक मनई बुलाए है अपन। के हउआ? हमार दोस्त हउ, आवत है। अरे आवत है, 10 समनिया हम ले ली। तो समनिया का करे ले लेबे यार, तो हम तो जानत यार, समनिया हम ही लेके चलब ना। समनिया तू कहाँ करे लेके चलबे? देखा, तोहार सेफ्टी हमार जिम्मेदारी बा। हमार सेफ्टी तोहार जिम्मेदारी कैसे बा? तू गाँव में नया लवंडा आई हम अपन दोस्त बुलाए हैं, हम गाँव नया ना है, हम पहले से ही रही थे। बुलावा अपने दोस्त के। अपन दोस्त बुलाए हैं भाई, आओ तोके फोन किया है, पता नहीं कहाँ रह गवा। थोड़ा ओके कब्बे के बुलाए हैं हम। हाँ दोस्तवा, फुस्सी बाटे का, उठावत नाहीं बा? उहइ तो नाहीं समझ में आते सरवा, उठावत कनी कहीं नाहीं। अरे यार, चला तोरे लिए हम फॉर्च्यूनर लिया यार, संगे चलते हैं। फॉर्च्यूनर हमरे लगे कुल बा है, मर्सिडीज रखे है दुनिया भर एक बम्बई में, हम यहाँ आई है, तुम्हें फॉर्च्यूनर दिखावत है, हम मजे के सामान धरे थे। बम्बई से आए तो कैसे पैदल डोलत है? पैदल डोलत है कि दोस्त बोला, अरे सरवा फोन है ना उठावत है। अरे कौने गाड़ी से, लैम्बोर्गिनी लियाई दी? नहीं, लैम्बोर्गिनी हमें तोहार ना चाहे, तू अपने जगह जा भाई, तोहे के बुलाए से, तू झूठे हमरे पीछे लग गवा। अरे गाँव यार, दोस्त देख। बतावा यार, अब हम का करी, हम रुके फोन के बुलाए रहे हैं। अच्छा, अपने दोस्तवा के बुलावा। दोस्तवा फोन तो करत है, एक बेरिया आऊ करते ना। फोनवा करत है यार, उठावते नहीं ना वो। और रही बात गाड़ी का, तो हमरे लगे बहुत गाड़ी बा यार। अरे पहले तू शांत रह, तोहार दोस्त देखी के हुए। सेठ है, तैसे थोड़ी रहता कि हमरे लगे गाड़ी ओड़ी ना रहे। अरे हाँ, वही दे तू, हाँ। का यार, तोहे कब्बे बोलाए रहे, वहां तक दिखाना नहीं, आधा रास्ता आ गया हम स्टेशने से। हाँ, यहाँ दिखात ना है, लेकिन अनजान आदमी हमार मदद करे के तैयार बा, तोहे हम बोलाए है, तू होते नहीं है। हवा पंचर हो गई, टायर पंचर होता, झूठा बोला नहीं आवता है। हाँ, आवे ना हो तो सीधा सीधा बतावा करे। चक्कर खा जाए, गाड़ी से आवत है तो तुम्हें समस्या बा है। जल्दी आवा ना तो हाँ हम फोन करके बुलाए देब तो वही जहाँ है वहीं से उठा ले सब तुम्हें। जल्दी आवा। का बता टायर भाई, बड़ा सोना वोना पहनी है। अरे सोना पहने यार, तोसे का मतलब है सोना पहने? हरा उरा बा का नोट वोट? बैगवा में का बा, का नाई बा, ओसे तोसे का मतलब बा यार? तू हमरे पीछे कब लगा है, देखत है वहीं से। अरे संगे चलते वहाँ कोनो लूट लाट लेही तब। लूट ना लेही तब। नहीं ना। एसी में रहे वाला आदमी यार, हमें तू घामे में घुमावत है, बतावा ले, कब तो फोन करे है। पंचर हो गया रहा ना। पंचर हो गया रहा। आवा सार, अरे जो सिंगल छोड़ के भागा रहा, चार बार सुनाए रहे ना, आवा तोहन सबके बतावत ही, आवा। आवा तोहन सबका नशा का करता है, उन्हें रुका है, कहाँ है? हमका सबका रुका है, देख ले हैं, गाँव में नशा उतार दे, हमको सबका आवे दे। तुरंत रोक, तुरंत रोक। करो, करो, तुरंत सिंगल तोड़, तुरंत रोक, तुरंत रोक। करो, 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 करो। साथ साथ खिलवाड़ होता है, कानून साथ। काहे भागा रहा है? हाँ? कहाँ जा रहे हो? बैग में का बा? बैग में कुछ ना। हाँ? बैग में का बा? बैग चेक करा पहले। काहे भागा था तब सिंगल तोड़ तोड़ के? कहाँ सिंगलवा लगा है तोहार से? अरे सिंगलवा लगा भाई, तो तोड़ के रोकत आई, का लेबा? कैसे बैग चेक करा, पर बैग चेक करा। खड़ा, खड़ा, उधर, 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 उधर नीचे। ए, कैसन दवाई लेके चलते? दवाई यार, मूड पीरा के दवाई है, तू सब यार गजब। भाई, पहले यार, बैग दिखाओ, पहले बैग दिखाओ, बैग दिखाओ, बैग दिखाओ, बैग दिखाओ। तू सब पुलिस बना है बड़का। हाँ, पुलिस बना है तो का भाई, कानून के साथ खिलवाड़। देत है बैग, रुका रहे। ज्यादा चिल्लाया जिन। ए, पहले डंडा खोल, पुलिस के 39 एक डंडा दिखाओ, बस ज्यादा चिल्लाया जिन। दिखाओ, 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 दिखाओ। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। चिल्लाया जिन, ज्यादा दूर दूर अंदर कर दे, ज्यादा बड़बड़ा। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। कतक गवर्नर है तू? आया बड़का कांस्टेबल है, है। ये बंदूक कहाँ से मिला है? ये कहाँ से मिला? बंदूक? हाँ? कहाँ से मिला? लाइसेंस बा? कहाँ मिला? लाइसेंस बा? रास्ते में खींच कर मिला। अरे तू होता है, हमें का फोन करबे? पुलिस फोन करबे कि तू बोलबे? तू अपने नेतागिरी लगावे लगा वहाँ। अरे यार, हमें लगा तो डाल दे सब। ना, ना, ऐसे कैसे डाल दे? ना, ना, चल थाने पे, थाने पे चल। थाने पे चला। थाने पे का ले जा? थाने पे चला। थाने पे चला। ई सिक्योरिटी भी ना हो, गाँव का हम सेठ है, पूरा पैसा कमाई के आवत है। तो ओकर लाइसेंस घंटा कमाई के आवत है। लाइसेंस, चला, लाइसेंस दिखाओ पहले, लाइसेंस दिखाओ। लाइसेंस के ताका? लाइसेंस दिखाओ, लाइसेंस। बंदूक हमारा लगे बा भैया। हाँ, तुरंत चला यार। चाबिया दे। घंटा चाबी मिले, पहले चला अंदर चला, फाइन भर, फाइन भर। तुरंत फाइन भर। बैग नीचे कर, जर, बैग नीचे कर। बैग नीचे कर। इनकरे सब कर। विधायक के फोन करके। घंटा विधायक के ऊपर। रुका काहे ना? कहाँ रुकी? हाँ? अरे, हम रास्ते में खड़ा हैं बिना वर्दी का। तो कहाँ रास्ते में वर्दी ना, मतलब ना, तो ना, हम थोड़ा ही समझ रहे हैं। सादा देश में हम रहे। दूसरे सादा देश में। मतलब, वो कौनो थाना में वर्दी ना रहे, मतलब, ओको ना जानबे? नहीं। ओको कौनो समझ ना रहे। चाबी ना मिले। चाबी ना मिले। कैसे ना मिले? ना मिले। चाचा, हमारा विधायक हैं। ये विधायक हैं तो का बा? विधायक पूरा कानून, विधायक हैं, पूरा कानून हाथ में ले लेंगे। हाँ? बिना पूछे कैसे चाबी? विधायक हैं तो पूरा कानून हाथ में ले लेबे। हम सब समझ ले। फोन लगाओ चाचा, कपड़े देखी काम फोन लगा, चाचा फोन लगा, चाचा फोन लगा। फोन लगाओ, किस्त जमा करे कर। गाड़ी रोका जाता तो हवा के लइने भागा, तो मैं तो गिर फिर जाबा, गोड़ हाथ टूट गया, तो मैं घरे वाले मुंह बनाई लेंगे। ना हेलमेट लगाए हो तुम ना हेलमेट लगाए है। अरे तो घरवा हेलमेट लगाए रही। हाँ, घर पे क्या है, तो मतलब, पुलिसियो लोग घरवा ही रहत, हम पकड़े बिना, विदेश नहीं रहते। ना बतिया जा। हाँ यार चाचा, देखत है, यहाँ हमें सबके गाड़ी से रोक लिए हैं, बतावा, जात रहे हम सबके, यार दू ठी हवलदार आई हैं रोके के। ला बतिया। हाँ, हाँ। अरे बे, नहीं हेलमेट नहीं लगाए, ना कुछ लगाए, रोड पे ऐसे खाली करेंगे? हाँ? अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, जाने दो। समझ में आ गया? छोड़ दे, समझ। आया खाना मार। ला, विधायक, अगली बार ऐसे है, सही बात कह दिया, पकाया। चला, हाँ, जल्दी, जल्दी लेके गाड़ी लेके जा, बड़बड़ा जिन अब ज्यादा। छोड़ दे। अब आगे से ध्यान देना। आगे ध्यान दे, दोनों जने। आगे ध्यान दे।